अरे बचा रहा भैया बनवारी, नाहीं तो बिजली या केहू के छोड़त नहीं, पहचानत नाहीं उ केहू के जब पकड़ लियत ही। धत, सारे बुढ़ात ही तो दिमाग खराब कर देहे हैं। अरे बनवारी भैया सब जानत है बिजली के बारे में, के उनका वो समझे है नौसिखिया। हाँ बनवारी भैया, तनी ठीक से जोड़े हो। अरे यार लुटावन भैया, तू चिंता ना करा राजू, एकदम एक नंबर के काम करब की वैसे। हाँ तो जान ले मजा आइगा, एक तार जोड़े के 1000 रुपये ज्यादा मजा आइगा। ए, यह तरह तो उड़ा बा। हाँ, जोड़ दी फट से, 1 मिनट के काम। अरे मोरी माई हो, बचावा गाँव वाले, अरे राम हो। अरे का भा बनवारी, तोहरे फ्यूज उड़िए का? ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वहीं बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत ही मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाए लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा लै लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाग वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबा के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाई दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरी बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। हाँ, तेरी के, यह देखा यार, बैठे भरे में ससुर बिजली चली गई। बहुत दिन बाद तो हम यार सोचेन आज टीवी देखी, इतनी नीक यार पिक्चर आवत रही शोले, अबहीं शुरू भय रही, और ये सारे लाइट वाले बिजलिये काट दीन। यह बतावत है भाई, ये बिजलिये वाले सारे दिमाग खराब कर देहे हैं। अरे आज जब हमें मिल जाते ना सारे, तो इनका सारे इनका बीसन लाठी मारित। हाँ यार, एक तो वैसे इतना गर्मी होत बा, और ऊपर से सारे लाइट कुछ कुछ सारे काट दिए थे। अब आज तो सारे इनके ऊपर बहुत तेज रिस लागत बा। हाँ यार, हमार मनपसंद पिक्चर आवत रही, सारे वहू किल्लत कर दीन। शोले पिक्चर भैया हमारे एकदम फेवरेट बा जाने। अब हम हेमा मालिनी जौन है, अरे हेमा मालिनी तो हमार फेवरेट हीरोइन है। पिक्चरिया तो बहुत बढ़िया बा, लेकिन भैया अगर धर्मेंद्र की जगह हम अगर होइत तो यार जमाए देइत और। हाँ यार, धर्मेंद्र जौन रहे, वो हमें दारू वारू पियत रहे। बेकार आदमी कहाँ यार, बुद्धि उद्धि वैसे नहीं काम करत। हम होइत तो हम दिमाग लगाए भैया तगड़ा। का सारे गबरा जौन रहा, गब्बरवा के सारे मारे बीसन लाठी सरऊ का। उनके सरऊ डकैती फकैती हम 1 मिनट में छुड़ाए दीत। चला, कौनो बात नहीं भाई, रोल नहीं मिल पावा यार, नहीं मजा आ जात पूरे कहा थी। वह टाइम यार हम गाँव में रहे ना, अब जौन पिक्चरिया बनावे वाले रहे, हमरे लगा फोन किहे रहे यार, लेकिन हम यार खेतवा में धान काटत रहेन, तो हम कहेन हमरे पास टाइम नहीं ना, तो वह धर्मेंद्र रहे, धर्मेंद्र कहेन हम कैली, हम कहेन चला गरीब आदमी जा तुहन कैलिए पिक्चर, हम बाद में देखब। हाँ भैया, हम गरीब आदमी जान के धर्मेंद्र का रोल दिवाए दिहन। भाई वहीं बन गए बड़ा आदमी हीरो। भाई हम तो यहीं अब गाँव में परे परे ससुर धान गेहूँ काटत हई। अब यार हमें लागत ना है ना सार, अब रत्ती में लाइट दई है। चला अब चलत हई सोब यार, अब सुबेरे देखा सारे कौन सिस्टम बा, कहाँ लाइट फाइट बगड़ी बा। पता ना है कहूँ तार गिरा बा कि ट्रांसफार्मर बरा बा। चला थई अब सोब ससुर, अब सुबेरे देखा जाए। अरे राम हो, अरे भैया मसवा सारे यार रतिया भाई इतना नोचिन, इतना नोचिन भाई, ए देखत हा भाई, मुहा उहा नोच नोच सारे एकदम गड्ढा कई दिहन। आजकल के कलजुग है मसा सारे जौन है, अरे भाई खुनवा तो सारे चुसपई करत है, साथे में सारे मसुइयो नोच लिए थे। अरे मोरी माई, सारे बहुत काटिन, नोच नोच सारे एकदम मुहा उहा एकदम देखत हा फफदियाए दिहन। अरे मोरी माई, दहिया में एकदम जांगर नाय रहि गा बा। अरे राम हो, सारा मसवाई कुल खुनवा हमार चूस लिहिन। अरे मोरी माई, अरे 3 साल से जौन खाए पी के देह बनाए रहेन थोर बहुत, सारे एक्के दिन में कुल खुनवा चूस लिहिन। इनका सारे इनका बिजलिया वाले इनका मन कहत बा जाई सारो मारी बीसन लाठी। पता ना सारे कैसे लाइट दियत हैं, इतना तेज गर्मी होत दिन में, ऊपर से सारे लाइट काट दिए थे, कुछ कुछ दी हैं सारे। अरे मोरी माई, अरे अम्मा हो, अरे दैया हो, अरे मोरी माई हो, अरे कहाँ है जीजा, कहाँ है या? अरे सढ़वाइन, हम तो यहीं है, या तोरे गवा, मरी थोरो गए ना भाई। अरे कहाँ है जीजा? अरे कौने ओरिया? एका का होइगा हो हमरे सढ़ुवइनिया के? पगलाए तो नाई गए, अंधराए तो नाई गए हो, देखात नाई ना का? बतावा भइया, इतना बड़ा मनई हम इनके आँखी सामने खड़ा हई, आ तोहरे सब तो देखत हा, एके अँखिया तो नाई फूट गए? अरे कहाँ बाटा जीजा, बोलते काहे ना? अरे रे भो, हमें देखात नाई ना। अरे कौनी ओरिया हा जीजा? अरे अब हरिया कहाँ टटोरती हा? या पिछवा है हरिया। एतना तेज चिल्लात है, सुनातो नाई ना तुहें? आंधर बहिर होइ गई का हो सढ़ुआइन? अरे जीजा का बताई, रतिया मसवा हमरे अँखिया में घुसरी के काटे रहे, अरे माई, अँखिया में अँखिया कुल सूजि आइ बा। अँखिया में घुसर के मसवा काटे है। कवन मसा सारे आइ गए हमरे घरे में हो? काजर वाजर तो ना लगा के सोत रही हूँ? हाँ जीजा, थोड़ी लगाए रहन काजरवा। तब्बे तो कही कैसे अँखिया में घुसर के सारे मसवा काटी है। अरे वो मसा नहीं काटे होइहैं, मसा के मेहरारू रही होइहैं। वही तोहरे काजर के चक्कर में उन्हन घुसरी होइहैं तोहरे आँखी में। यही से कही थी कि मेकअप सेकअप, काजर फाजर थोड़ी कमे लगावा करा। अरे मोरी अम्मा, अरे मोरी, अरे मोरी माई हो, आज मसवा के मारा का सोए ना मिला। अरे तू हियाँ का खड़ा होके करता हा? कालिन से बिजली बिगड़ी बा, ओका बनवाए ना पावत हा जल्दी। आज रात भर इतना मसा चिकारी, हमरे सबका नोच ठीक से सोवे के ना मिला। अरे मटका, हम का हुआ एसी में सोत रहेन, आ हमहू के तो काटिन सारे, अब हमहिन का करी? काव काव ना करा कौआ के ना, सीधे में जाके लाइट बनवावा, होगा जल्दी जल्दी तो। हाँ, आज जे संझा तक बिजली ना बनी, तो तक तोहे मिले ना। अरे जात है मटकी, ते काहे इतना तौआत है? अरे ला चाय नाश्ता कई लेई, फिर चली देखी कहाँ बिगड़ी बा बिजलिया, फिर जड़वाई। चाय नाश्ता का चूल्हे भार मा, पहिले बिजली बनवाओ, ओकरे बाद में कुछ खाए पिए मिले। दा तरी मेहरारू। अरे आवा हो बनवारी बेटवा, आवा, आवा। यह देखा, एन्हन सारा हियाँ बैठ के मजे से चाह पियत हैं। बिजली फिजली सारे इनका कौनो गति गम्मे नाई ना। अरे का भवा हो बनवारी बेटवा, मुँहा बहुत झुरान झुरान देखात बा तोहार। अरे बुढ़ऊ मसा सारे नोचे हैं तो मुँह झुराए ना, का हुआँ फूले। कबे सारे तन्हन का मसवा ना काटी ना रतिया मा। अब बिजलियो ना रही रतिया भाई। कैसा सारे सोया तन्हन। अरे बनवारी बेटवा, हम तो लगा लेहर मच्छरदानी, बढ़िया तान के सोई गयन, उठेन सुबेरे जाए के। लाइट फाइट के भरोसे नाय रहित हम, चाहे लाइट आवे चाहे जाए। अरे बनवारी भैया सही कहता हो, आ रतिया भाई भा मसवा यस नोचे सारे यस नोचे, सोवे नाय दिहिन कौर। अरे भैया, हमरे यहाँ बहुत सारे मसा लागत रहे, आज रतिया लाइटियो नाय रही सार, पता नहीं कहाँ बिगड़ गई। अरे बनवारी भैया, लइटिया हो ट्रांसफार्मर लगा, वहीं फ्यूजवा उड़ गया बाबा। अरे यार यादा, तू यहीं बैठ के चाह पियत हा, जब लाइट जानत हा बिगड़ी बा तो ओका बनवाए ना पावत हा। हाँ भैया, लाइनमैन बलवा खूब लइटिया जड़वावा यार, बनवावा का। हाँ बनवारी भैया, लइटिया यार बनवावा यार, बिना बिजली काम नहीं चले वाला बा शायद। अरे तो का सारे वो फ्री में जोड़ दे लाइनमैनवा, बलवाए तो लियब हम, पैसा सारे बिना लेके वैसे फ्री में जोड़ दे। अरे भैया, पैसा ले तो पैसा दिया जाए राजू, एक मनई थोरो बा, सबसे चंदा लाई लिया। हाँ भैया, 100-100 रुपया सबसे इकट्ठा करा, ओका बिजली भाई जल्दी से बनवावा। ठीक है भैया, 100-100 रुपया ले लिया, कोनो बात नहीं। यार, 100-100 रुपया तो बहुत होइ जाए हो। लाइट जोड़े में का हुआ, फ्यूजवा तो उड़ा बा, बस एक तार तो जोड़े का है। चलत ही भाई, हमहिन जोड़ दिए ससुर एक तार, ओकरे बाद रुपया हम रख लिया, मजा आई जाए। देखा, सुना जगह वाले, अब लाइनमैन बुलाओ तो सबका पड़े 100-100 रुपया। सार पता नहीं सही से जोड़े कि नहीं। हमें तू 80-80 रुपया दे दिया तोहरे सब, और हम जोड़ दे नीक के बढ़िया। जाने, हमरो काम बन जाए और तोहरे सबके बचत हो जाए। ठीक कहते कि नहीं? अरे भैया, ये तो बहुत बढ़िया बात बा। तुहिन जोड़ दे राजू, पैसा ले ले 80 रुपया, 20 रुपया बच जाए, हमरे सबके खर्चा पानी हो जाए। हाँ, हाँ, ठीक बा हो बनवारी भैया, तुहिन जोड़ दे हो, 80 रुपया में तो ठीक है। लेकिन बनवारी बेटवा, तू जोड़े जानत है बिजली उजली के यार, वैसे कहत हा? अरे बुढ़ऊ, तू हमें का भाई जाना कहाँ, बिजली सिजली सब हमरे दाएं हाथ के खेला। बिजलिया के तरवा ऐसे एक्के हाथे से ऐसे नंगा तरवा पकड़ के जोड़ देई थी। बिजली जी हमें ना पकड़त। फुरै हो बनवारी भैया। अरे बनवारी भैया, तब तक तो जाना शक्तिमान होइ गया यार, बिजली नाहीं पकड़त तुहैं। अच्छा, अब लेट न करत जा, लावा 80-80 रुपया निकारा, चली जोड़ देई फिर। अरे बनवारी बेटवा, एक बार सोच लिया यार, बिजली काम वाम बहुत खतरनाक होत है। तू सारे बुढ़ऊ डरपोकनइ रहबा। मूड़ एक बार उज्जर होइगा, लेकिन सरऊ अबहीं बिजली से डेरात है। अरे, ई 240 वोल्ट वाली बिजली कुछ ना होई, जोड़ दिया अब। चला ठीक है बेटवा, जब कहत हा तुहीं जोड़ दिया, लाई लिया 80 रुपया। अरे बनवारी बेटवा, देख के हो, बिजली उजली काम से हमें तो बहुत डर लागत, बचाए किहा। त सारे बुढ़ऊ, तू तो हरदम डरावे करत है। अरे हमें सब पता बा बिजली के बारे में, अर्थिंग का बा, फेस का बा, सब सारे हमें पता बा। अच्छा, आया, ये है फ्यूजवा उड़ा भाई, एक्के तार तो जोड़े हुआ। अरे बचा रहा भैया बनवारी, नहीं तो बिजलिया केहू के छोड़त नहीं, पहचानत आए उ केहू के जब पकड़ लिया थी। बस सारे बुढ़ा तही तो दिमाग खराब कर दे हैं। अरे बनवारी भैया सब जानत है बिजली के बारे में, के उनका वो समझे है नौसिखिया। हाँ बनवारी भैया, तनी ठीक से जोड़े हो। अरे यार लुटावन भैया, तू चिंता ना करा राजू, एकदम एक नंबर के काम करब की वैसे। हाँ तो जान ले मजा आइगा, एक तार जोड़े के 1000 रुपया ज्यादा मजा आइगा। ए, यह तरह तो उड़ा बा। हाँ, जोड़ दी फट से, 1 मिनट के काम। अरे मोरी माई हो, बचावा गाँव वाले, अरे राम हो। अरे का भा बनवारी, तोहरे फ्यूज उड़िए का? अरे राम हो, बचावा गाँव वाले, पकड़ लीज बिजली, अरे माई हो। अरे बचावा, गोहार लगा, अरे माई हो। यही के मारा कहत रहन तुमसे यार बनवारी, पैसा चक्कर में तुहूँ चढ़ गया, वो भाई ट्रांसफार्मर पे चला है लाइन मैन बनाए। अरे मोरी माई, सार लइटिया नाय काटे रहा। अरे राम, हमार बिजली आए रही। अब भोगा, तोहरे फ्यूज उड़ गया। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो ने।